अरे बड़की जिज्जी, का देखत हियो? पी दो नहीं चाहवा है, अब ठंडा जाई। पकौड़ी उकौड़ी जब सरा जाए, फिर मजा बेकार हो जाई एकर। खाती नहीं जिज्जी? अरे नहीं देख, नहीं, नहीं। आवे दे बूढ़ा के, बूढ़ा आ जाए तो के लगे खावा जाए। नहीं तो अब्बा बूढ़ा कहिया कि बनाए बनाए लेके बैठ गए ना अपने खाए। हमें पूछबे नहीं किहिन, जनबे करत है बुढ़िया के। अरे बड़की जिज्जी, ई कौन बात भय भला? हाँ, नहीं ते बूढ़ा गए होइए कौनो कामे से, एकर माने खाबे ना करा। सराय जाए, कुल मजा बेकार हो जाए। अरे अब्बा बूढ़ा आई है तब वनहू खाई ली है, तब तक हमरे सब खावा जाए। कहूँ केहू खिस्सा केहू खात है? अरे दखिनाही, ते हमार बतिया समझत नाई है, ते जस सोचत है वस नाई होते बहिनी। अब्बा बुढ़िया आई ना, देख ली ना, तो जाए टोला भर में, पूरा गांव भर में बताई सबके कि हमरे पतोहिए जौन ही ना, बनाए बनाए अपने खाए लेथिन, हमें पूछबे नहीं करे थिन। अब भागो जिज्जी, हमें बूढ़ा से कौनो डर नहीं पड़ा है, चाहे मोहल्ला में बतावे, चाहे टोला पड़ोसी में बतावे, चाहे जाए पूरा इंडिया में बतावे, चाहे जाए मोदी जी के बताया। हमार खाए के मन करत है, गरम गरम पकौड़ी छाने इतना बढ़िया के इतना मेहनत से, जाई थे खाबे और चाह पीबे गरमे गरम, और बूढ़ा अब्बा अइहे तो खइहे। कौनो हम बूढ़ा खिस्सा नाई खाई लेत हैं। और तू अगोरो बड़की जिज्जी बैठ के बूढ़ा के, हाँ, नहीं ते। और हाँ, बतावा बहिनी, जब बढ़िया बढ़िया छान के धरे रहे पूरी, कचौड़ी, पकवान पूरा, बहिनी, तब अगोरे के बनत है कि केहू आवे तब खाई, कि मनई खात है ताजा ताजा गरमे गरम। अच्छा दखिनाही, ते ना अगोरे, खा ले, ते खा ले। अब्बा बूढ़ा आई है, तब ही लागे हम बूढ़ा खावा जाई। तोरे तने मन कहा था तो खा लिए। केहू रोके ना आया तोके। हाँ बहिनी, आज बढ़िया मौसम बा, ठंडा ठंडा, रिमझिम रिमझिम पानी बरसत है। बहिनी, बहुत बढ़िया सुहाना मौसम है। एक नाते हमरे बढ़िया बढ़िया मस्त पकौड़ी गरमा गरम छाने हैं बहिनी, और बनाए हैं स्पेशल चाय गरमा गरम, छगड़ी के दूध की स्पेशल चाय। राम दे बहिनी, बताई था तने मजेदार चाय और पकौड़ी बनाए हैं कि एक दाई खा ले तो जिंदगी भर याद करबो कि हाँ, मटका के बनावल पकौड़ी और चाह खाए पिए रहन। बहिनी, हाँ, भैया बहिनी सबके कही थे, जे जे हमार वीडियो देखत है, जेका जेका पकौड़ी खाए के हो, ते ते आवे हमरे घरे, सबके खातिर बनाए हैं बहिनी पकौड़ी हम। शर्मात ना जाए बिल्कुले। अरे वाह बड़की जिज्जी वाह, एकदम टॉप के चहिया बना है, एकदम टॉप के, एकदम नंबर 1 के चाह बना है। छगड़िया के दूधवा के स्पेशल। राम दे बताए थे बड़की जिज्जी, इतना मस्त लागत है कि हम का बताई तुमसे। अरे तो दखिनहा बहिनी बनाए किए हैं, हम बनाए हैं। छगड़ी के दूध के चाह बहिनी तब इतना मजेदार है। बड़की जिज्जी, हम तो कही छगड़िया के दूधवा के चहिया नाई नीक लागी, सब कहाला गंधाला गंधाला, छगड़ाही ना आवत है, पकड़ाही ना आवत है, लेकिन बड़की जिज्जी तनिको नहीं झकात है। और कितना बढ़िया मस्त बना है। अरे कहे दो बहिनी, वैसे सब कहत है झकात है, झकात है। हाँ बहिनी, छगड़ी के दूध से ज्यादा के तुम पौष्टिक रहत है, बताओ बहिनी। अरे बहिनी, छगड़ी के दूध जौन है, 36 के 36 रोग काटत है। हाँ बहिनी, छगड़ी के दूध पिए से बहुत फायदा रहत है, बहुत फायदा। तब बहिनी, हम अपने छगड़ी के दूध से चाह बनाई था रोज, और खीर समई जौने बनावे के रहत तौने हम ई छगड़ी के दूध से बनाई था, और दहियो जमाई था बहिनी हम, और वह खाई थे बढ़ियन के। तब तो देखत हू बहिनी, दही हमार बना है, देह आंगे तंदुरुस्त है ना। बहिनी, वह छगड़ी के दूध है कमाल हुए। पकौड़िया कस बना है दखिनाही, नीक बना है? हाँ बड़की जी, हाँ बढ़िया बना है। हेलो, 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 हेलो। हाँ, हाँ, ठीक ठाक हो? के हो दखिनाही, के हुए? कलुआ पापा हो बड़की जिज्जी, कलुआ पापा। अच्छा, हेलो, हाँ, और हाल चाल ठीक है? बढ़िया से हो? अरे दखिनाही पूछ, पानी बरसत हो? हाँ, पूछ। हाँ, हमरे सब ठीक है ना। पानी वानी बरसत हो? हाँ, यूं भी नौखवा के तनी में बरसा है। बहुत बढ़िया मौसम है, ठंडा ठंडा। और चाय नाश्ता किहो कि नहीं अबहिन? कह दे दखिनाही, कह दे पकौड़ी खाए को तो आवे, गरमा गरम पकौड़ी छाने हैं। हाँ, हमरो सब यह चाय नाश्ता करी था। बड़की जिज्जी पकौड़ी छाने हैं प्याजी के, और चाह बना है, वह पकौड़ी चाय खावा जाता है हमरो सब जनी। हाँ, और सब ठीक है, कलुओ ठीक है, अभी सोवत है। हेलो, हेलो, अरे सुना पहले, सुनत हो? हाँ, तो हम ई कहत रहन, तुहे कहे रहन, 5000 रुपया लगाए दियो हमरे खतवा में, अब की सुकवा के। तो कहे रहे, हाँ, लगाए देब, लगाए देब, सुबह लगाए देब। और सुक बीत गए, शनिचर बीत गए, आज अतवार आई गए, और अभी नाई पैसा हमरे खाता में। कहिया लगइबो तू, आ? बस और गुस्सा लगवा ना, जान लियो का, हमार देहिया सुलगा था तोहरे ऊपर, जान जाओ। हियाँ गाँव के सब मेहरारू गई मेला देखे, आपन शौक से ढेर ढेर पैसा लइके। जौन मन करिस तौन सब जनी खरीदिन अपने अपने मन के। और इनसे कहे रहन पैसा लगाए दिया, लेकिन पैसा नाहीं लगाए। का करी, 100 रुपया लेके गए रहन, उ 100 रुपया में का करी हम? चाट खाए रहन दुइ ठो ना, अउ कलुआ खातिर गुब्बारा बड़ा खरीद लिहे रहन। अउ अपन वही में किरायो भरवा होई गया। कौनो चीज हम खरीदे नाहीं पाएन अपने मन के। राम दे बताई था, ललचा ललचा वही मेला में रहि गए हम। अरे दखिनाही, काहे झूठ बोलत रे दखिनाही? तोका हम दिहे न रहन 500 रुपया, और इतना ढेर कुल तो सामान खरीद के लाए है, तब काहे झूठ बोलत है? काहे इतना परेशान करत है देवरू के? अबे चुपाई मारे रहो बड़की जीजी, चुपाई मारे रहो। हम कुछ सुनब उनब नाई तोहार, जानो कि नाई? तू हमार सुनो, और कल्ले से जाए के आज हमरे खाता में 10,000 रुपया लगाए दिहो, नाहीं तो जान लिहो, या तो तू रहबो या तो रहिए दखिनहा। हम रहब अब नाई, चली जाओ अपने अम्मा के यहाँ, जाने? फिर आइब नाई। देखा तो भैया लोग, दखिनाही कैसन अपने आदमी के उल्लू बनावे थी। काव कहा था, काव कहा था, काव कहा था? हाँ, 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 8 तारीख से लगाए रहे हो 5,000, और आज हुआ था 15 तारीख है, 15, 16 तारीख, 17 तारीख है, कै तारीख हो याद नाहीं है, माने 8-10 रोज होई गए, अभी तक 5,000 रुपया धरा रही है। खर्चा नाहीं लागत है घरे दुआरे में, पढ़ाई लिखाई नाहीं लागत है, कलुआ के पढ़ाई फीस लागत है, ओकरे खातिर किताब लाओ, कॉपी लाओ, बैग लाओ, ड्रेस लाओ, और घर खर्चा नाहीं लागत है। तोहर अम्मा जानी, तोहर अम्मा वनही बीमार रहथिन, दवाई पानी लेके आओ हर महीना उनके खातिर। 5,000 रुपया अभी तक धरा रही, 5,000 रुपया दई का दिहो, जैसे लागत है 5 करोड़ दे दिहो दखिनहा के तू, कि खत्म नाहीं होई कब्बो। अच्छा सुनो, सुनो, एक बात सुनो, अब हमार ज्यादा खोपड़ी खराब ना करो तू, जाने कि नाहीं? मूड हमार बहुत बढ़िया रहा, गरमा गरम चाय पकौड़ी खात रहे, लेकिन तोहर बात सुन के ना हमार मूड हो गया एकदम से खराब। अब चुपाई मार के फोन धई दियो, मनो काट दियो। अब कल्ले से जाए के हमरे खाता में 10,000 रुपया लगाए दियो, अपन भला चाहे तो। अब फोन रखो, ज्यादा दिमाग ना चाटो हमार, रखो। हाँ, नहीं के बड़का ऊ बनत है, दखिनहा चूतिया बनावत है। जाना था कि हम उल्लू गवार है ना, कुछ समझबे नहीं करी था। अरे दखिनाही, तोरे 5,000 रुपया खर्चा होई गया का? जौन कलुआ के पापा लगाए रहे अब 8 तारीखिया के, हमरे साथ गए रहे बजरिया, तब निकलवाए के लाए रहे, वो पैसा खर्च होई गया कि फिर से पैसा मांगे लगे? अरे बड़की जीजी, खर्चा ना होई गया, धरे है पैसवा। अब का करी, अब मान लो जीजी कौनो काम लाग जाए, तो वो सोची था 5-10 हजार और लगा दे तो हमें लगा पैसवा हो जाए जीजी। देखत नहीं जीजी, दुर्गा पूजा आवे वाला है, तब ही लागे चला जी मेला वाला देखे। दो तीन ठो साड़ी ले ली नया नया, अब ब्लाउज व्लाउज सिया के धई गई। दुर्गा पूजा में पहिर पहिर जाब जीजी। हाँ, अब सियाए रहा तब तो नई नई पहिर के जाब, बढ़िया बढ़िया झमकाएब, जाब दुर्गा पूजा देखे। अच्छा, अच्छा दखिनाही, मने ते दुर्गा पूजा वाला जुगाड़ लगाए है। हाँ, तो और का बड़की जीजी, अब कहाँ का रोज रही कहाँ दुर्गा पूजा बा। हाँ रे दखिनाही, ते सही कहा थे। मोटकी, अरे या मोटकी, दखिनाही, या दखिनाही, अरे कहाँ गई रे कुकटहिया? आई गई बुढ़ंचो, इनके सही से जबान नाहीं निकरत है, सोझे नाव नाहीं ले पउतेन, इतना बढ़िया हमार नाव है दखिनहा, दखिनहा नाहीं कहि के बोला पउतेन, हुट्टाही कहथिन हम्मे, बूढ़ा टूढ़ा नहीं ते। मोटकी, अरे या मोटकी। हाँ अम्मा, हाँ, सुनी थे। चैया गरम अम्मा, चैया गरम, छानी अम्मा, चैया, छानी, छानी अम्मा, चैया दहार, छानी, छानी। अरे का भा, तोहरे दुनो जनी पी लिहू, बचा है का चाहवा? अगर बचा हो तो लाओ दे दो, पी लिही हम। अगर तोहरे दुनो जनी से बचा हो तो। नहीं, नहीं बचा है बूढ़ा, नहीं बचा है चाहवा। हम वो बड़की जीजी कुल पी लिहे ना, नहीं बचा है चाहवा। अरे खुगटारो, जब तोहरा यस दलिद्दरिन हाहिन बैठी रही है घर में, तो फिर भला कुछ बचे पाई घर में? हाँ बूढ़ा टूढ़ा नहीं बचा है, कुल पी लिहन हम, कुल पी लिहन, नहीं बचा है तनिको। अरे चुप रहो दखिनाही, चुप रहो, ते का कहा थे रे? काहे यस कहा थे रे दखिनाही, काहे कहा थे? चैया बा, माल बा, चैया बा, छानी अम्मा छानी। नहीं बड़की जीजी, चाह नहीं बा, अन्ना दियो ना चाह हुआ। जब अपने सब कुल पी लेवा गया, अपने सब हाहिन हुई, जब कुल हमरे पी के खत्म कर देवा गया, तो कहाँ देबू अन्ना चाहवा? चाह वाह नहीं बा। बहुत बनथिन बूढ़ा टूढ़ा। घुघटारो तू हमरे मुँहे लागो ना सुबेरे सुबेरे। हाँ, ये का हम बताई देइत है तुहा, हमार खोपड़ी खराब करना, नहीं तो हमसे बुरा केहू हुआ ही नहीं। ये का जान ले दखिनाही ते। हाँ बूढ़ा, हाँ, हमहू से बुरा केहू नहीं होई, तुहू जान ले। जानी कि नहीं, जे हमें उल्टा सीधा करी, ते का हम बाकी लगाए छोड़ाबे। चुपाई मारो रे दखिनाही, अरे चुपाई मारो। चुपाई मारो दखिनाही, चुप, चुप, चुप हो जा। देखा तू बहिनी, आजकल के पतुआ खाना बनाई है, बनाए बनाए अपने खा ले जाई है। अब बूढ़ा खात है, ओ बमाई भक्खरे में जा। इनके सब जनी के कौनो परवाह नहीं बा बहिनी हमार। अरे अम्मा, अरे अम्मा, रिसिया ना अम्मा, रिसिया ना अम्मा, इतना गुस्सा ना अम्मा, ना गुस्सा अम्मा। हाँ, ले लियो, चाहिए पकड़ लियो, खा लियो। कब से तो हमरे अगोरी था कि अम्मा आवे, अब के हमरे बैठ के खावा जा सब जनी। का जानी कहाँ तू रही, अब इनके यहाँ आवत छियो। अभी सरान नाहीं है चाहवा, अम्मा पकौड़ी नहीं सरान है, खा लो। गरमे है, हले लियो, खाओ जाओ पकौड़ी, गुस्सा हो ना। हाँ, भतार काटो मोटकी भैंसिया, तू मिली जुली ही घुघटारी से। अब इनके भरे लेके आवे छियो, अभी तक तू ले ले भर कटोरा लेके।